वीडियो को लास्ट तक देखिएगा। अरे, ये लेले कहाँ जात है रे? जात रहे बाबू बजारे लग बेचे। हो सरऊ, हम इतना मेहनत से बोए, गोड़े, खने, और बहिन पूरा आरू खन के लायक हम घरे में ना धरे, तब तक तू बेचे शुरू कर द्या। अरे बाबू, लड़कियन के फीस जमा करे के स्कूलवा में। जा सरऊ कमाए, फीस जमा कर, हमरे भरोसे पैदा करे है चार ठे, हमार आलू बेच के फीस जमा करबा। ले चल सारे धर, धर आलू, धर सारे धर। कमाए के 1 रुपया ना सरऊ, आलू बेच के फीस जमा करिहैं लड़कवन के। हे भैया। का रे? 25,000 रुपया देते हैं। का रे सारे चूतिया है का? हमरे 1 रुपया ना रहे अपने लड़कियन के फीस जमा करे बदे, आलू बेचे जात रहे बाबू, चप्पले चप्पले मारेन, हम 25,000 कहाँ दे देई? मतलब वही कि जादू करावा का तो 25,000 रुपया लेकर आवा, जादू से 1 लाख बना के तुम्हें दे देब। सारे झूठ बोलत होई, नकली नोट देई। अरे यार, असली देत हौ। हट सारे झूठा। भैया विश्वास करा, असली देत हौ। कहाँ से लाई 25,000 हम? चाहे जहाँ व्यवस्था कर देता भाई। बाबू बैंकी में से निकाल के लाइन, चली मांग ली का? चला। हे बाबू। का रे? 25,000 रुपया देते। अब्बे सरऊ निकाल चप्पलवा, इतना चप्पल मारब कि मुंह बिगड़ जाई। एक जने सरऊ लड़का के फीस जमा करे बदे आलू बेचे लग जात रहेन, तू सरऊ 25,000 रुपया मांगत है, कहाँ से लाइब हम? हे बाबू, एक ठे जादूगर से मिल के आए बा, बतावत रहा 25,000 रुपया के 1 लाख रुपया बना दिए तुरंत। जा सरऊ, तोहन लोग बनवा ले, 1 लाख रुपया हमें ना चाही। दादा बाबू, अब का करियो? हम का बताई सारे, हम तो सोचे बाबू बैंकी में से पैसा निकाल के लाहन देइहैं। भाई, गहनवा कहाँ बा? बड़की पेटिया में। चला। गहनवा बेचबे का? और का? चल। अभी सारेन घरा में का करे जात हैं? घरा में से कुछ चोरइहैं का आइन? का रे सारे झिंगना में ताला मारल है दोनों में। तब का करी? हम तो कहते ले चल मिस्त्री के यहाँ तोड़ा ले जा। मिस्त्री के यहाँ ना ले चल, जौन जादूगर हैं, उन खुदे खोल देइहैं। तब ले चल। चला। उठा। का रे सारे झिंगना, कितना गढ़ू हो रे। मैं मर्दवा माई गहनवा हो। सरऊ माई गहनवा इतना वजन नहीं। अरे ठंडी बिटिया के साइड बाबू दे दिए रखे हो। अबहिन कितना दूर हो रे जहाँ जादूगर हैं? वो समनवा देखा लौकत है। अच्छा। ए जादूगर, ये पेटिया उतरवा। का रे लड़के, पेटिया ले कहाँ जात है? पेटिया में हमरे माई गहना बा, 25,000 गहनवा ले ले, 1 लाख हमें बना के दे दे। अच्छा ठीक बा, पेटी उतार तुरंत। का रे लड़के, मन तो ताला लाग बाटे। अरे बाबा, अपने जादुआ से खोल दे। ठीक बाटे। ला लड़को, ताला खोलिए, पेटी खोला। माई, ये क्या है? बाबा, बाबा, गहना बिचवाओ।